ए पूजा, पूजवा। का चिल्लात हऊ भौजी? अरे ये बतावा, तू कहाँ का करत हो? घरवा में रहे, मोबाइल चलावत रहे। का भया? भैया फोन कइले रहना। का कहत रहना है? भैया ये कहले ना कि लड़का वाले देखा तोहे आवत है, जल्दी से तैयार हो जाए। का रे भौजी, का इतना पड़ रहे का भैया से कि अब बियाहवा करत हन हमार? तो यही बतावा, तोहरे साथे कुल लड़की लड़को और हो गई का? जिंदगी भर भैया कपारे पर रहबू, टांडो मचैबू का रह के? भौजाई के छाती पर मूंग दरबू का यही रह के? अरे हम का करता है, एक रोटी तार खाता है, पियत है, तार करत है, पेटे खात है, जंगरे करत है। तो सबको बहिन बिटिया ना पेटे खाली जंगरे खटनी बहिनी हो, लेकिन जो रीति रिवाज रहला उहा कर जाला, ठीक है? और जल्दी से तैयार हो जा, लड़का वाले आवत हन देखे। आवत हन, हमहू जानत हई आवत हन, त का गेला, अरे ना त काल बतैले होतू, कल्हिये बतैले तो हम अपन एब्रो सेब्रो फेशियल फेशियल करैले होइत ना। एब्रो फेशियल कौने से तू कम हो? पहली बार की तोहार भैया हमसे अबही बताऊ ना, लड़का वाला एकाएक मतलब फोन के फोन कइले ना, बात चलौले रहना, लड़का कहीं बाहर से आयल हुए। अच्छा, तो बाहर से आने लड़कवा का करन, का ना करते, हमके बताइहन तब ना कि अब ले जाए के बांध देइहन। ये कुल भैया जाने ना, हम ना जानत हईला, ठीक है? लेकिन तोहे जितना करे जा, तैयार हो जा। चला ठीक है, जात है। ये ना वो पड़ोसियो आइगे ने, उसका बुकु। ए दीदी, हाँ। कहत रहली ना, कत्तो जाऊ मत, ठीक है? हमरे नंदिया के देखवार आवत है। ए भौजी, चली आए। तैसे समय से आके तो चाह पानी बनवा दे है दीदी, तैसे बात विचार कर ले जाना, तो हमरे घरे में सास तो है ही नहीं। अब जेठ बर तो ही बाऊ, चाहे आपन बाऊ, चाहे ककिया सास का बाऊ, तो अपना बाऊ ना। चलो ठीक बाटे, आ जाबे। हाँ, लेकिन कत्तो जाऊ मत। अच्छा, ये बता भौजी, जब हमके देखुआरी में करे के रहल इनके, त इन्हें एक दिन अगवा बतावे चाहत रहल ना। अबे न त हम ई मतलब थ्रेडिंग बनवाए, न त कुछ अपने मुँहे गाले में लगवाए, अब कैसन दिखाई दे? अच्छा, तू बता, कैसे कम है ने? ये कुल लगौले से सुंदर तो हऊ। सुंदर तो है, भगवान। सी है। अच्छा, ये बताओ, जब पुट्टी मरवा लेबू, तोके कोई पसंद करी? ये से बढ़िया तू रियल अपने चेहरा में आइबू, अब ओना लोग के फुकौन लोग के पसंद होई तो शादी ब्याह होई, ना पसंद होई तो ना करिए। कहो दीदी। एक ही जने हैं का? एक लड़की सौ दामाद। हाँ। चल, अच्छा, हम चलता है, तैयार होत है। जा, तैयार हो, हम जाते हैं, कोर पानी ना हो भैंसी के, जल्दी करा। हाँ, हम जाते। ए दीदी, जाए मत, ऐसे नाश्ता वास्ता बनवाओ कोई। चलो, ठीक बा। ठीक है हुआ। बाबू मनला न बात, अब खा जूता लात, चल सान पीसनवा कठौती में, हमर लिख गइल दुर्गत बुढ़ौती में। का रे मच्छी रे, अरे हमरी माई तो बर्तन माजत है रे। का करी माई? छोड़, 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 धर, धर, धर। हाँ? अरे जीते बर्तन माजत है। हाँ? अरे बाप रे बाप, हाथ धो, हाथ धो, हाथ धो। का भा रे? तोके लड़की सबके तैयारी करे रहो, तो हाँ? बर्तन माजे के कह देले सा? हाँ? तब चल, तू बियाह करे चल भाई। तोके बतावे चाहे काले नहीं बताए नहीं बताए। करे, हल्ला करी त आजकल लगते हैं गड़गड़ गड़गड़ कूदा सबसे हल्ला कराए। चल, चल, हाँ, चल। चल। के के चला था? के? तोर भैया चलिए, हमारे चल, चल। और अगले बगले केहू के परिवार के सहजे अबे केहू नहीं कहले है। हाँ। नहीं। भैया तैयार है? हाँ। तुरंत। चल। चली। बर्तन माजत हन फुको। चल। अरे हमारी तो माजी धोइत ना। ए बच्ची। तैयार हो गया माई। अरे पहिर ओहिर के उजरका उजरका तैयार। चल। अब बियाह होई। हाँ, जी बाबू, तो हम पहिराए, मतलब, एकदम बियाह में बौराला, तो हमारा एकदम बोझ उतरत है कपारे में। हमारे मन के कह दे माई। बच्चिया बुलावत है। हाँ, तो अरे, ये बता, कैसन ही जौन हम पोशाक पहिले। कैसन का बियाह होता माई? हमार बूढ़ भयल बा। ए माई, सुन के एक चीज समझा दे, चल के वहाँ जौन हो, और अपन पगलाई जिन दिखाए। नहीं भैया, हाँ? ना दिखाऊ। हाँ? अब होई। अब बियाह होई। अरे नहीं बौरा, अरे अरे तो इतना काहे पगलाल है तैं? पहले लड़की देखबे, ढंग के रही कि मन के रही कि ना रही, खाली यार बियाह होई यार, हमार बियाह होई। नहीं बौरा, लगे बियाह कहना, लगे धोई, मेहर तोहार, पसंद तोहार, धोई। लेट होत हो। यह उम्र में लड़की तो कहो पाए नहीं ना, देखे, लिया पगला सारे के जाई, वो बिगाड़ दे। बियाह होई। हैं? ए भैया। अगला जौन बिगाड़ दे, हम जानत नहीं। चल। अरे हमारी माई, चल, चल, चल। चल। अब हे माई, तैं कैसन पिछियाइल हाली रे? अरे भैया, तोरे हाथे गोड़े से, हमरे गोड़े हाथे से हाँ, तो चला अलग बात है, चला। रुका, सुना पहले। का? एके समझा दे, वहाँ जाए के चमकी ने, तो कम चमकी तो लड़कियों ना पटी, लड़की रड़ुए वैसे ही। कायदे से, ए लड़की, कायदे से लड़की बड़ा काजर उजर लगाए ना, पटी तो लाते मार दे। गाँव, गाँव, पढ़ाई लिखाई, हाँ, तोहे जमत हो कि ना जमत हो, ऊ तोहे जमत हो कि ना जमत हो। ठीक। कुल बातचीत पूछ के तब का? तब अपन अब हमार जितना तू पूछ लेबा, उतना हमारे थोड़ा पूछबा। हाँ। ठीक बा, हमें बस तोहरा रखे के बा, ना रखवावे के बा। हम तो बहुत पूछब कि बच्ची तोर का नाम हो। बस ये करबा भैया। करब ना। और दिलवा के बतिया थोड़ा पूछबा। टटोर के देख लेबै। अब कह दिया, कतो प्यार मोहब्बत करे हो, तुम बताई दे। कैसन चाल चलन कुल देख लेबै। हाँ। हाँ, तो ई ना कि हम भाई अंदर अरे, हम पकड़े में बहुत तेज है, एक नजर में पकड़ ले कैसे। अरे चला, तब दिखाई। चला। चला, तू बहुत उछड़ा दिया। ए माई, आवा। अरे भैया, आवत बाई हो, गोड़ ए, कौनो देखात ना हन रे। आई गए माई। हाँ, बैठा। तो सीधे तो बैठा ना, तो कायदे से बैठा। मुका मुका तो। मेहमान तो आवत, कौआ के अरे, देखात ना हम आई। हाँ? ए माई, केउ देखात ना हो? अरे, यहाँ वहाँ देखा तब से। आंटी जी, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। और बताओ, बढ़िया बा? हाँ, हाँ, बढ़िया है। यह बैठा, बैठा, आओ, कौनो दिक्कत परेशानी? नहीं, नहीं, कौनो दिक्कत परेशानी नहीं। बैठा तू, हम हेपर अरे, बैठ जा, बैठ जा। बैठा, पानी भी लेके आवत है। बैठो। हाँ? पानी भी ले आवत है, पानी में बैठा लोगन, पानी लेके आवत। बताई दा कि आई है। ई के रहा माई? ई भौजैया रहल का? हाँ। हाँ, बड़ी डेंजर है गुजरी। बड़ी मस्त बा। मस्त तो है ही हो। भैया, पानी पिया। अरे, अबहीं लड़की फड़की देखे ना, तब से पानी अरे, तो भैया। आज बस पी ले। नहीं यार। पहले हमरे के यहाँ के नियम है कि हाँ, सबके नियम देखा है, का कौनो सौदा अगर पटत हो तो बात हाँ, सही बात हो, तब ओकरे बाद। लेकिन भैया, आंटी जी, चलतो रास्ते में मालूम है, सब पानी पी लेला मांग के, पानी से ना कौनो खाना पीना में रहला कि लड़की पता पानी माई, हम तो जहाँ ही जाई ना, पेटहा। पेटहा। ए माई, इतना देसी गुड़ कत्तो न मिले। पैदल आए लू का आंटी जी? आए बने और चोकरोटवा उतार देले स गड़िया वाला, काहे हम ना कच्ची वो अपना जाब लेके। हाँ, हमरे रोडवा ना सही बा, का करी? हाँ, और ये कच्ची है। हाँ, वही इलाका बाई धन है। अरे, का कहते, इतना धूप भयल हो कि पूछे मत। सही है बात है। चला अच्छा, हम तो हाँ, देसी गुड़ बहुत मस्त बा, देसी गुड़ फायदा करत है बाबू। अरे, पेटहा हनी बबुआ, ऐसे अरे, बने फायदा कराला तो हुरता काहे ना? हाँ। ये मोटकी भौजी। ये हमार जेठान है। अच्छा, पालागी। खुश रहा। बैठा। बैठा। तो ऐसा बड़ा काजल है, क्या है, देख रहा था, आगे दिया। ये लड़कवा है का आंटी जी? हाँ बहिनी, ये लड़कवा हन। काजल हम तो हमेशा लगाई सवेरे संझा। नजर आ जाती है ना? और वो दीदी मर का हवा काजल चौचक है। पिया बच्ची तो हो पिया, जब ये पी ले, हमें तो का दिक्कत है? अरे ओके तो जल्दी पड़ल हो कि कब कब होए? पानी पी और लियावा लड़की देखावा। हाँ बहिनी, लड़की लियाई आवा, देख देखाई के चला। तो गुड़वा खा ले। हाँ, खा। हाँ? हाँ, पटी ना पटी। खा। हाँ, खा पिया। देखा तब। खा। रात पनिया रखा। पिया। सही करे, जैसे लड़की लेके आवत। हाँ, जा लिया के आवा। ढाला पनिया दे दो। रहूं छोड़ा था। पी चुके बा भैया। ए, पी चुकलन। करे कुछ तो करल ना रहल, काल ना आई, कैसे ने मनावल होगी? हमें लगा था कतौ से आई होए, लइया उ गुड़वा के नहीं आवत। हट, हम ना खाबे, नहीं को जना कुछ ही भरल हो, कौन नहीं रे माई, खुद देसी गुड़ हुए, कुछ ना। नहीं, बहरू मरत तो दवाई करे। आए हमें दरमिया के नहीं है, से तो लाई में रहा हो गुड़वा। तब तो है, जोने के कुछ किया ना तो है। अरे राम रे राम। दीदी, कहाँ बैठाएंगे दीदी? हाँ? यहाँ बैठा हो रहा। सुखी रहा, सुखी रहा, सुखी रहा। हम पीछे बैठ जाई का? खुश रहा, खुश रहा। तो फिर हम कुर्सी लेके आओ थे, लड़किया को बैठा। ना, तो यही लड़किया को बैठावा, हम पूछब पछोरब। अरे पूछबा पछोरबा, हमारे सब किया भाई, ये कोई बैठा है बच्ची। बैठ जा। बैठा। नहीं, यही गिर जाएगा। बैठ जा बेटी। यह लड़किया हो? तोहा कैसे मालूम? हूँ करत हो? ये लड़की बाबू। इनके तो लड़की कहत रही हमरे रहल, कोना बतियाए रहे। अब छोड़ो ये। अरे गाँव दस का मतलब अड़ोसी पड़ोसी का हो। अरे कैसे अड़ोसी पड़ोसी की लड़की आ जाएगी? मतलब भाई हमरे घरे पड़ोसी रे के नहीं, और लड़की नहीं है का? लड़की हम ना है। क्या होते जैसे जाना था कबो लड़की अच्छा। तो गईला ना है। का नाम है बच्ची तो? हमार नाम पूजा है। पढ़ले हऊ? हाँ। कै तक? 12 तक। अच्छा। कौने विषय से पढ़ले हो? हम हिंदी से पढ़ले हैं। हिंदी से? साइंस नहीं पढ़ले हो? हाँ, साइंस पढ़े हैं। कमजोर है पढ़े में। हाँ? कमजोर है। हाँ, पढ़े में। चल, आज कौन मारू है घोड़ा कमजोर ना, हमार लड़की, हमार नरेंद्र पढ़े लिखे में बहुत तेज हुआ है। तो गाँव में सबसे ज्यादा तेज यही है। ना, है तो आर्ट साइंस है ना। स्कूले में सबसे ज्यादा इन्हीं नंबर पावन, फर्स्ट आवन ही। ई सोच ले, कुल इनके नीचे हैं लड़की हर चीज में। अच्छा। और का? हमारे गाँव में इनकी तरह कोई ननद ना है। करे लड़के। खाना पीना तो ऐसे बना दिए कि तै कैसन हंसत है? बढ़िया चाट लेबू। ई ललचत होई कि कब मिले, कब हम। अब कर अंदर, अंदर, अंदर। चलो। अच्छा, ये बताओ, हम तो जौन पूछा पाछा के रहल भैया। हाँ, है ना? हम पूछी कुछ प्रश्न। हाँ, कुछ पूछा भैया, उनका अपन पूछे पर्सनल, उन्हें राखे एक बार पटल कि नहीं पटल। हाँ। हाँ, बाद में नहीं नुकुर करे तो अच्छी बात ना हो। कतौ आवत जात रहू? मतलब? रिश्तेदारी। हाँ, रिश्तेदारी तो उधर जात रहे, अपने भौजी के नैहरे जात रहे, अपने ननियौरे जात रहे। अच्छा, लभर नाहीं रखे हो कोनो? ई कौन सबसे पूछत हन भौजी? केहू से प्यार वार तो नाहीं करे हो ना? ई कौन बात पूछत हन हमसे? अरे सही पूछत हन, आजकल ज्यादा पूछब ना ठीक हो, खाली इतने पूछ ले। हाँ। आजकल का 15-16 साल का लड़की अड़ोस पड़ोस के चक्कर चलावला। हमरे भौजी पूछ ला, हम पूछा, हम कैसे वही जो पूछत है, सही है। हमार ननद ऐसे नाइन, ठीक है? हाँ। हमारे ननद के भैया, अगर सही सही से पूछो को पूछा, अगर शादी करना हो तो कायदे से करत जा, नहीं तो राह उतर के मत पूछा। का तोर घर बहन बिटिया ये कुल लभर कैले रहनी का? दूसरे का उठा पहले सोच के तब आजकल का जुग जमाना देखा खराब जुग जमाना नहीं, दुनिया आपन ना देखला, दूसरे के देखा जाला। तो पहले तू लड़की देखा जाला। वीडियो बनवत हो कि घरेलू संबंध बनावत हो? अच्छा, देखा, हाँ। पूछलन तो का होई? आई पूछलन। ठीक बा, ऐसन कर माई, तुहू के कुछ पूछे को है, पूछ ले। हाँ भाई, खाना पीना बना ले लू? हाँ, खाना वाना बना ले। अच्छा, तब एन्हा पसंद हो, तू एन्हा पसंद है? का रे बच्ची, तोका पसंद है? नहीं माई। का? हमके नहीं, हमें वो पसंद है। अरे, पसंद है? देखा बटे, यही लड़की का है, देखा यार। कहाँ से तुम्हें पसंद है? देखा थी भौजी, तो कहते हैं, हमें ना तू पसंद है। हम नहीं से बियाह करब। तो फूक दे, बढ़ जाए तो भगवती के लूट। बियाह करे। हाँ? छिनराया लगे तो बियाह कराया लगा। तोरा बूढ़ जवान शादीशुदा ना। तब हम तो तोके लड़की देखावा है, तू लड़की देखावे कहे। चल यहाँ से उठ भाग, बोरिया बिस्तरा भाग, तोरे उधर बियाह नहीं चल भाग। ई ना, बाबा, हमरे, मार, मार, हमरे देखा, मार, मार, देखा, हमें देखा, हमें पसंद तो ना है। भले हमारे, अरे, अरे, सुना हो, काहे हो? अरे वाह। अरे बाप रे यार। चला, अरे बच गओ, नहीं तो जान जाए के पानी छा दे। अच्छा देख भौजी, अच्छा हम जात रहन हमें बझावा। अच्छा, ये ऐसा घर हमें करत रहनी कि जैसे ए दीदी, हम बोले कि नहीं, ऐसे तो पूछत रहले तो इनके बोले के चाहिए ना। सही बात है। इन्हें उठा के चप्पल तब मारे के चाहत रहल। हम बतावा, कुछ न रहवा है कि हमें कहा था कि गजब, इन्हें का करबू? हमें बझावत रहनी तो हमें लगा था अगवा से ओकर इनका कुछ रहल तो ना का हो? देखा तो दीदी, अब अरे, अच्छा, ये भौजी बता, जब केहू देखा आई, तब कहिया कि जब देखा है, इन दिन दांग काजर को लिपस्टिक लगाए के खड़ी रही है। जब आई के, तब कहिया कि हमें ना इन पसंद है। ऐसा ना, ना, ये देख, आज के बाद तो चाहे 72 मिनट देखा, ये कभू ना है तोरे आगे पीछे। जो तो ज्यादा चला के कम से कम ससुर के बैग तो पाए बुढ़िया का। चलत है ना, आज भैया के फोन आए, कह दे, देखा, हमें अच्छे घरे करे को करा, ना हमके जवाब दा, हम अपन लव मैरिज शादी करब। काहे से कि हमार, आज जैसे देखावत देखावत हमार जैसे जीव खिसियाई गया। जब केहू देखा आवाला, तब केहू था, का कही कि अरे, हमें एन ना एन पसंद है, हमें एन ना एन पसंद है। अपने मेहरारू को मने करे के चाही ना, का करे डिंग डांग कह के जाथिन, का करे ओकरे सामने जाथिन? हाँ, दहिजरा नाती पूछा था कि तोहार के गाड़ प्यार बा, ऐसा पूछा था। चल थे ना अब।